हइल, हइल, हइल। ए बहिनी ललका, ए ललका। अरे जीजी, केका बोलावत हऊ? अरे हमार बहिनी मनई ललका कहिया, ललका कही कि जीजी हमार छगड़ी खोले जाओ, और हम आइत बाटे हो, अबहीं तक नाई देखाई परी, बताओ ले हाल। हमका छगड़ी खोल नाई तो चौका बर्तन फलाना ढेकाना मेहमाना लालटियम बर्तन कुल करत हई बैठ कहिया। अरे हमारे जीजी नाई जाने तू, उनके छगड़िया ले आवत हूँ ना, तब वो गोबर फेंके लगिया, हौदी काछे लगिया, दुआरा बहारे लगिया, कपड़ा धोवे लगिया, बर्तन माजे लगिया, दुनिया काम आपन निपटावे लागत ही। जानत ही बड़की जीजी सतियारी गई तो हमरो छगड़िया हाँकी है। या तो भतार काटो, हम जानी नाई पाए हन बहिनी, हम आवत रहन वैसे गलियरवा में कि हाँके लिए छगड़िया आपन, देखी हम मैं, कहे, "ए जीजी, हमरा चारों बकरिया खोले जाओ।" तो हम भुंडी सरकार जन कुल हमरे बकरी के साथे चली आई। अब उनके बकरी कहूँ खेलावन के गन्ना चरत ही, कहूँ ढमलियावन के गन्ना चरत ही, कहूँ उनके, का बोलत है, मनीष कहिया जाए, कहिया चरी चरत बाटे। अब उनके अम्मा हर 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 जानते हो, झोंटा नोच ढारे मुड़े में कर उनके खेतन जो चली जाए छगड़ी बकरी तो। लेकिन जीजी, एक बात है, आज तो बहुत सुंदर लागत है, गजब का मैक्सी पहिरू जीजी। भतरा काटी नजरी आए दी समय लागत है। आज झिनकुआ बप्पा दकाई का सोच के है मैक्सी लइके आए, मारे गर्मी जीव जात रहा तो हम कहन लाओ पहिर लिए। लेकिन जीजी एक बात है, बहुत टपाका लागत है तू, बहुत सुंदर लागत है मैक्सिया पहिरे। लागत है आज घपाका बाबा से हमें नजरिया झरावे परी तो नजरिया आए दियाबू। नाही हमारे जीजी एक बात ही हुआ था, जेकरे किस्मतिया में लिखा रहा था ना मिलत यही का है। हाँ, ई का कहत है रे भतरा काठी? अरे जीजी, किस्मतिया ई है ना कि इतना नीक मैक्सी पुरभा नाही कई दी। आय, ई का कहत है रे दखिनहिया? हमरे समझ में नाही आवा। अरे जीजी, यका ऑनलाइन मंगाए रहीन, जानियो, तो जानो कहीं वापस कई दियो तो वापस, वापस नाही भवा, तो कहीं लाओ दे दियो, तू ही पही डारा इतना नीक मैक्सी, अब का कही हमारे जीजी, तोहरे देहिया पर तो एकदम सावन भादो के हरियरी हरियान है। आय, के मंगाई रहा? दखिनहा सही सही बताओ, के मंगाई रहा? हमार तो राम दे गोड़वे से हमार खुनवा खौल के चुरकिया तक। अरे हमार जीजी, यह कौनो पूछे वाली बात ही हुए? बड़े जने के अलावा और किया मंगाई पुरबहा खातिर सामान? अच्छा, अच्छा, उहै तो हम सोची कि आज 15 साल होइ गए, हम्मै खातिर कुछ नाहीं मंगाइन, और ये कहाँ से मैक्सी लइके आए इतना बढ़िया, कहाँ से इनके रुपया आँटि गए कि हम्मै खातिर ले आइन? अरे हमारे जीजी, छूटा नहीं छाटन सही, पहिर लिया तो है देहिया बहुत नीक लागत है हमारे जीजी। भैया बहिनी लोग लगाए दिहन, गयन के सुख चैन। ठीक है, अभी गर्मी में और खोपड़ियन के गरम हुए। पहिर के आए रही, हम्मै देख के जरा आवे कि देख, देख, दखिनहा जरी है, अई नाई जानत है इनकी दखिनहा जवन मेर के हई कि ऐसन जराई दिया दूसरे की जरा जरा के घूमे। अरे हई हो जीजी। आवत ही भतरा काटे नहु आवत ही, आवा बन हम बताइत है। आई गई ललका जीजी, आई गई। हो मोरा मुनरी, हो मोरा मुनरी हेराई गए चुल्हिया दुआर मोरा मुनरी। अरे दुल्हा कई बहिनी पाए हुआ तऊ दई ढारौ, नाही गोंडा सहरवा घुमाई जाबौ, गौरा चौकी में पिक्चर देखाई जाबौ, खोड़ा रे थाना लिखाई जाबौ, मोरा मुनरी, हो मोरा मुनरी हेराई गए चुल्हिया दुआर मोरा मुनरी। जाओ ललका जीजी जाओ, तू नाई समझत है, गावत बजावत चल तू। बड़की जीजी देखो कितना परेशान है। बड़की जीजी परेशान है? अरे बड़की जीजी लहकत है, आज परेशान का है? यही लहकही पीछे में तो परेशान है बड़की जीजी, मारे टेंशन के देखत हो। हाँ, ई पैसा ऐसा तो ज्यादा नहीं खर्चा हो गया बड़की जीजी के कपड़ा पीछे। ऐ चुप रहते ललकी, तता और परेशान किहे है। मारे गुस्सा के हमार मूड फाटा जात है जानिउ। फाड़ के की तो बहाई दी कपड़ा उपड़ा, कुछ पहिरो ना है नीचे की, नहीं तो फाड़ के बहाई दी तब तक हम। आया हमार जीजी ऐसन का होई गए, बड़े जने तो नहीं है, कुछ बोल दिहिन वही नहीं पर बिखड़ गई तू। शुक्र बस इतना ही जान लियो ना कि वो है नहीं है जा कटऊ, नहीं तो आज उनके मुंह में कब बार ना रहा तो खोपड़ी हम उनका फोड़ दिया वही लागे। हाँ, वनहु का जनते वही लागे, सारा हम उनका मजक्का झाड़ लिए, जौन चाठू लौंडिया लिए यहाँ घूमत है, वहाँ घूमत है, वहाँ घूमत है। अरे जीजी, ऐसन कवन बात होइगा, कवन चाठू लौंडिया लिहे घुमावत है? नाई जानू ललका, नाई जानू, वही हमरे खोपड़ी पर हो रहा भूजत है जानू। चाठू लौंडिया लिहे, लौंडिया काव बहिनी, चार चार लड़कक माई हई जानू, ते अब चार चार आनी है वीडियो बनावे कहिया, नाचे गावे कहिया, समझियो? कहूँ लिहे वह बगिया में, कहूँ लिहे वह खरियाने में, कहूँ लिहे वह गन्ना के, कहूँ लिहे वह पुलिया के, कहूँ लिहे वह चौराहा के नचावत है, गवावत है। अब वन्हे गारी मुँह से निकल दहिजरू पुतऊ के ऊपर। जानियो, अब वन्हे यह सूझा है, वन्हे जवानी चरचरान है, और जे चार जनी भतरा काटौ लगावत हैं, 76 सबके जवानी चरचरान है। अरे का होइगा जिज्जी, कौनो स्टेज प्रोग्राम करावत है का, लइका नचावत है? अब तू ही बताओ ललका बहिनी, कहत है कि हम जाइत है यूट्यूब पर यहाँ कॉमेडी चैनल बनावे, ठीक है? हम कहित है कि बताओ कॉमेडी चैनल तू बनावत हो और इतना बढ़िया अपने पाँव का कार्टून चलत बाटे जानियो, और कॉमेडी चैनल के उ वीडियो के नाव पर यहाँ चार ठो, चार चार लड़िका के अम्मा आए हैं, सब कहूँ ये बगिया वह चौराहा, वह चौराहा घूमत हैं जानियो, मारे है कौनो काम करे ना बूत करे कहिया और खाली नाव बदनाम करे है। अरे हमार जीजी जनते है उ बड़े जने का चाल चलन कैसन बाटे, जहाँ देखत है तहाँ टूटी परत है। और अब तो मान ली थे कॉमेडी बनावत है भाई, कॉमेडी। अरे जीजी, कॉमेडिया चैनलवा के नामवा का है हमार जीजी? अरे बहिनी, छी, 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 ना देखे हमार बहिनी, चार मेहरारू बैठ के देखे लायक नाई है, ना लड़के बच्चन सहित देखे लायक है। इतना कुल छिहतरी छिहतरक वीडियो बनावत हैं कि तोसे हम काव कही बहिनी। अब उहे है कि कान कैसे धन गवा, धर्मो गवा, दकाई कैसे बहिनी कहा है, वह वाली हाल ये अपनाई लिहिन है। हाय जीजी, त शरीफन मेर नाई बनाए पावत रहे कि घर परिवार में सब बैठ के देख ले, देखो दिव्या, दीप, सोनी बहिनी कार्टून बनावत हैं इतना बढ़िया कि तोसे काव कही, हमरे बूढ़ा तो सारा दिन लाग रहती, देखा करत ही। अरे हमार बहिनी काव कही, जो शरीफ मेटुक का हुए तब तो शरीफ वाला वीडियो बनइहैं, जब अपना वैसे है और जब बनावे आई है ते वैसे हैं। हाँ जीजी, सही बात कहियो। का बोलत है, जे नीक नीक बनावत है तेकर वीडियो तो नाई देखत है, जे छिनरी छिनरक वीडियो बनावत है तेकर सभई देखत है। आ चुप रहो ललका, चुप रहो, एकदम से चुप, चुप। अब बोली भर ना, एक बात तू जान लो, माँ भतार काटो नहीं कहे। हाँ, वह वाली हाल है। मने ई बताओ, अगर गाना गलत सलत चलत बाटे तो ई बताओ, रामायण और भजन इतना इतना चलत बाटे नहीं? अरे तेरे जो हनुमान चालीसा देखे हो, 100 कान कई करोड़ चला है, जाने वीडियो नहीं चलत है। अब वह वाली बकवास करी भर ना। हाँ। हाँ जीजी, हाँ, अरे वह दिव्या दीप सोनी का कार्टून देख लिया, वो बीएन चौधरी साहब का कार्टून देख लिया, देखो कितना चलता है। कौनो बात वह सब गलत नहीं बनाई हुई है। हम तो कही थे जीजी, दुई अर्थी शब्द नहीं कबो बोली हुई है हमारी जीजी। हाँ, अरे सब जान लियो, अब चली जाओ गाँव में, देख लियो साँझे के, सब खटिया बिछाए कहिया और 15 मनई देखत रही हैं, जानियो सब हँसी, हाँ, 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 हाँ। और सुनो दखिनहा, इतना ही नहीं, कपड़ा मंगाए है पुरबहा खाती, और पुरबहा जब रिजेक्ट कर दिन तो लाए के हमें दे दिहिन। अरे वाह यार, कपड़वा जमत तो है तोहरे पर, वाह, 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 वाह। कजरे टीका लगाई ले यार, नहीं तो तोहरे तो नजर लाग जाई। सही बताई थे, नजर आई दी है सब। भैया लोग देखो, टुकुरे टुकुर तो ताकत हुई है। बगलिया ललका, बगलिया आओ तो, बगलिया आओ तो। सुनो, सुनो, हम टीका लगाई लियब, लेकिन तू नूरा मेंट लगाई लियो। अरे, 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 दिमाग खराब होइ गए का? मने हम तारीफ करी, सब जे तारीफ करे, ते करे से कॉलर पकड़ा जात है। ई कौन बात कही हुआ है? कॉलर नहीं, गटई पकड़ा जात हो, पकड़ के गटई आता चाप दिया, तू मर मुराए खत्म होइ जाबो। हाँ, न रही बांस, न बाजी बांसुरी। अरे हे जीजी, हे जीजी, हे काव बौराई गई रे जीजी, छोड़ो, छोड़ो जीजी, छोड़ो, सब भला देखत हो, ये काव कही है। ललका दखिनहा तोहरे दुनो जने किनारे ना आयु। आज इनका तो हम मार देबे लगे, पसुली टूट जाई। हाँ, या उठाई बैठे तरसी हैं। अरे भाई, का कुछ बतैबू भली भाई? आय, हम इहे आए तो कहे कि बड़ी नीक लागत हूँ, अतना गलत कह दी है, ई सब अतना कोनो गलत हुआ था? आय? सुनो, सुनो, आज हम सुबहिया से जेकरे हियाँ जाए के नाही, तेकरे हियाँ, खांसी आवत है हमरे, तेकरे हियाँ जाए, जाए, ठीक है, केहू हियाँ सूप मांगे जाए थे, केहू हियाँ छन्ना मांगे जाए थे, केहू हियाँ चलनी मांगे जाए थे, केहू हियाँ कुदार मांगे जाए थे, केहू हियाँ फरसा मांगे जाए थे, जाए, जाए, हम देखाई थे कि देखो हमार कपड़ा कितना नीक है। और अबहिन हमें पता चला कि पुरबा कती कपड़ा आए रहा, जाने वही जब रिजेक्ट कर दी, तब तू लायक हमें दियो है कपड़ा। एकदम झूठ बात है। के कहत रहा तू? के कहत रहा कि पुरबा खातिर मंगाए रहे, वो रिजेक्ट कर दिए? तू जाके पूछ लो चौराहा पर, यहाँ चौराहा सुरेश सिंह से पूछ लो, वो कहीं से कपड़ा लेके आए ना, सीधे लेके आए ना, बल्कि अभी पैसो कुछ बाकी है, अब का बताई कितना बाकी है, बेइज्जती हो जाई, लेकिन अबहीं बाकी है, तू जाके पूछ सकत हो, समझो? सुनो, सुनो, आज जब अबहिने दखिनहा खन देखाए ना, तब हमें पता चला असली राज, जाने कि तू कहाँ से कपड़ा लेके आयो है। मारे खुशी तो हमने देखाए कि देखो। सुनो, तब तू जब वह पुरबहा नाई पसंद की, रिजेक्ट कर दी, अब ऑनलाइन मंगाए हम नाई वापस, बस तब तू हमें लेके आए का दियो है, जाने? कहो दखिनहा, आय, हम पुरबा खातिर मंगाए रहे, तू देखियो रहा। अब बड़े जने पुरबा कहत रहे कि ऑनलाइन ऑर्डर किए रहन, मंगाए न, तो हम जानी कि हो सकत है वह मंगाए रहन, वह रिजेक्ट कर दिन, वह तो तू वह लेके आए हो। मने दुनिया में हियाँ केहू ऑनलाइन न मंगाई, जे ऑनलाइन मंगाई तो हम ही मंगाए रहन, तेही खातिर हम ही मंगाए रहन। ई तू कैसे जानी कि हम मंगाए रहन? अब बड़े जने होशियार तू ही हवे कुल में टुक मैया, तो हम जानी कि तू ही मंगाए हो, और के मंगाई? इतना होशियार केहू हइये नाई है अपने पूरे टोलवा में। अरे के नाई होशियार है, एक ठो हमहू तो ऑनलाइन मंगायन है। अरे वो आम लाइन नहीं, आन लाइन होत है। अब देखियो जीजी, ललका नाई जानत रही, आम लाइन कहत रही। अब बताइन ना कि ऑनलाइन, हम जानत रहन इन्हें गाँव भर में है एक ठो होशियार। अरे यार, ससुइया फूलत बाय, अब तो गटइया छोड़ दियो यार। देखा तो देख नहीं, अपने अंदाज से कुल कहत बाय, कुछ देखिस नहीं, सुनिस नहीं, और तू ओकरे विश्वास कइ लियो। हाँ, हाथ तो हटाए दीत है, लेकिन ओकर अंदाज, हमार अंदाज, अंदाजवा तो मिलते है। भैया, मेहरारू पढ़ी लिखी ना हुए ना, तो जिंदगी नरक होइ जात ही। हाँ, अब ये हुए, दोनों जनी के अंदाजवा मिलत है। अरे, गाँव में यस तिल के ताड़ बनाई देथिन, उनके आपन मना कही, आपन जोड़ के बस ले जाके पहुँचाई दे कि बस ऐसे लागत है, ऐसे होई, ऐसे ऐसे लागे मा, ऐसे ऐसे कहे मा, तिल के ताड़ बनाई देथिन, झगड़ा कराई देथिन। आज हमरे गाँव में ऐसे ऐसे तहरीर होइ गए, दुइ जने में झगड़ा नाई भय, लेकिन तीसरा जने तहरीर दे आई। तो भैया घरा समझाई जो, काहे का हम ना यार, जिंदगी नरक होइ जात, सही बताई थे, झेलत हो तो उन्हें घरा समझाई दो, ई वीडियो दिखाई दियो, केहू के कहे में ना आवे केहू।